बड़की जिज्जी, तोहरे भतीजक बियाह बाटे। अरे का सुने सराय करबू जिज्जी? अरे कुछ गाय बजाए लियो, कम से कम गाँव गढ़ी टोला पड़ोसी सब जाने कि हाँ भतीजवा का बियाहवा में आए बाटी मोटका, मोटका यहाँ है लहरानी है एकदम। कम से कम एकदम सुन सराय ना करो हमारे जिज्जी, नइहरे नोखे में एक्के भतीजा बाटे तोहरे, तो कम से कम जिज्जी हो गौवा मोहल्लवा जान जाए तोहार कि हाँ आइ गए हैं फलानी मोटका बहिनी। अरे दखिनहा बहिनी, तब का करी? डीजे उजे बजाई देई का? बिजुलियो तो नाई है कि डीजे बजाई देई। अरे जीजी, बिजुलिया नाई है तो का भई, डीजे नाई बाजत है, मुहा तो बजाई सकत ही, मुहा। हाँ रे दुलहिनिया, मुहा बजाओ, मुहा। हाँ, भगवान तो सबके मुँह दिहे बाटे, कम से कम ई तो जान जाए टोला पड़ोसी गाँव गढ़ी कि हाँ, चाउर और बीन जाता बाटे, चाउर और बीन बिचार जाए लागल बाटे। हाँ, कम से कम धूम धड़ाका से हमरे नत्ती का बियाह बाटे, तो काहे न नाती का बियाह में धूम धड़ाका मनाओ? तोहरे भतीजक बियाह बाटे, ये तीनों जनी भतीजक बियाह बाटे, हमार तो नाती हुए नाती। तो ये मोटका बहिनी, तनी गाओ दुलहिन, गाओ बच्चा, गाओ, बड़ा मन करत बाटे हमार। हाँ बड़की जिज्जी, कौनो बढ़िया सहाना गाओ हमारे जिज्जी। देखो, देखो सासू अम्मा कहत बाटी, देखो सासू अम्मा कहत बाटी जिज्जी, ऐसन कुछ चोख चटकुआर गाय दे जिज्जी कि जियरा एकदम गदगद होइ जाए सुनि के। अब गौते नहीं रे दखिनहिया ललकी तोहरे दूनो मिली, हर जगहिया हमही का अगुआई देती हई। अरे कम से कम हमरे भतीजा नहीं तोहरहुन का तो भतीजा हुए, कहूँ पानी में पड़ जाबो, हर जगहिया जिज्जी तुही गाओ, जिज्जी तुही गाओ। चलो अच्छा ठीक बाटे, तोहरन के तो औते जात नाई बाटे, है नहीं तो चलो हमही गाइत बाटे, चलो पुरियाओ दूनो जनी। देखो बहिनी, गनवा तो सुनाइत बाटे, लेकिन चौरा मना लगाई के एकदम बीनेव। पाँच बोरा बीने खा, पाँच बोरा, जानी, पाँच बोरा बीने खा चौरा। नहीं तो हमार भौजी है कहिया कि तीनों चारों जनी मिलके हमार चौरा ही नहीं बीनी, वही गाना बजाना में दिन भर टाइम पास कैली ही। तो हे बहिनी, तोहरे लोग मन लगाई के चौरा बीने और गाना सुना की है, तो चलो सुनाइत है, हाँ नहीं तो। ए हमारे जिज्जी, तू तनिको टेंशन ना लियो, चौरा तो पाँच बोरा का 10 बोरा बीन लियो, खाली तू गनवा सुनाए रहो हमारे जिज्जी, तू एकरा टेंशन ना लियो, और ना हमार भौजी लिए। हाँ, हमरा तो भतीजा हुए हमारे जिज्जी, चौरा का गहुआ हमरे आज फटक दिया जाई, बस तू खाली गनवा सुनाओ जिज्जी, गनवा। गहिर नदिया हो गहिर नदिया, पुलवा हलकतियावै। गहिर नदिया हो गहिर नदिया, पुलवा हलकतियावै। गहिर नदिया हो गहिर नदिया, पुलवा हलकतियावै। दुलहे के माथे मउरवा सोहै, दुलहे के माथे मउरवा सोहै। बचाओ मलिया रे, बचाओ मलिया, मउरा भीजै ना पावै। बचाओ मलिया रे, बचाओ मलिया, मउरा भीजै ना पावै। दुलहे के माथे मउरवा सोहै, दुलहे के माथे मउरवा सोहै। बचाओ मलिया रे, बचाओ मलिया, मउरा भीजै ना पावै। बचाओ मलिया रे, बचाओ मलिया, मउरा भीजै ना पावै। गहिर नदिया हो गहिर नदिया, पुलवा हलकतियावै। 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 दुलहा के गाले में सिकड़िया सोहै, दुलहा के गाले सिकड़िया सोहै। बचाओ सोनारा रे, बचाओ सोनारा, सिकड़ भीजै ना पावै। बचाओ सोनारा रे, बचाओ सोनारा, सिकड़ भीजै ना पावै। दुलहा के गाले सिकड़िया सोहै, दुलहा के गाले सिकड़िया सोहै। बचाओ सोनारा रे, बचाओ सोनारा, सिकड़ भीजै ना पावै। बचाओ सोनारा। बचाओ सोनारा सीकड़ भीजै ना पावै। गहिर नदिया हो गहिर नदिया, फुलवा हलकती आवै। गहिर नदिया हो गहिर नदिया, फुलवा हलकती आवै। हे बहिनी हे, तोहरे सब जनी खाली गौनइया मना लगाए बाटिउ, चौरा म नाई मना लगावत ही चौरा बीनइ में। अरे हमार बहिनी, हमरन के ढेर नात रिश्तेदार बाटे हो, चौरा भी ढेर बीने के बाटे। चौरा तनिका मना लगाए के बीनो बहिनी। हे हमार बहिनी, चौरा मना लगाए के बीनो। अरे जानित है बड़की जिज्जी केतना नात रिश्तेदार हैं, हमरे नैहरवा से कहूँ जादे नाई बाटे, हम जानित नाई है का, मने कहूँ आज नवा आया हन तोहरे नैहरे? अरे हमार बहिनी, तब की हमार कुल बहिनिया नाई आए रही। अरे अब की हमार कुल बहिनिया आइ जइहें, हमार कुल मामी लोग आइ जइहें, तेलवानी भतवानी से हमरे डग चढ़ि जाई, तुहा नाई मालूम बाटे बहिनी, तब की एतना नाई हमरे नात बात आए रहे। हाँ, अब की सभई अइहें, जौन हमार आठो बुआ बाटी, हमार आठो बुआ अइहें, आ 24-25 ठो तो हमरे बहिन बाटी। हाँ, कुल बहिनिया अब की तैयारी हैं, कुल बहिनिया तैयारी हैं, आ कुल अइहें झारो झार। यही के नाता बहिन तनिका चौरा सैगर पछुअरे के बाटे, जल्दी मना लगाए के भारा पछुअरो। हाँ? ये हमार मैया, ये हमार मैया, ई कहिया तोहरे हमार जिज्जी 25 बहिन होइ गए बाटिउ? अरे हमार जिज्जी, हम तो यह सुनत रहन कि तू 15 बहिन बाटिउ, 15 बहिन बाटिउ जिज्जी, फिर कहाँ से जिज्जी होइ गई जिज्जी तोहरे बहिनिया? और हमरन का तो कानो कान पता ही नहीं चला। का बुढ़ौती में तोहरे अम्मा के फिर बिटिया भई रही का हमारे जिज्जी? अरे नाई रे बहिनी दखिनाही, तोके नाई मालूम बाटे। अरे हमरे मामा के बिटिया, हमरे बुआ के बिटिया, हमरे मौसी के बिटिया, हमरे काका के बिटिया, हमरे चाचा के बिटिया, हमरे फुफ्फा के बिटिया, अरे ऐसे हमरे कुल 25-26 बहिन बाटी। और हमरे आठो बुआ जौन बाटी ना, बड़के दादा के बिटियावा, मझिलके दादा के बिटियावा, चाचा के बिटियावा, और जौन हमरे पटीदरिया माई के कुल बिटियावा ही बाटी, कुल यही है कुल। अब जानती है, हमरे के जौन मामा मौसी का बेटउआ बाटे, उनका कुल मेहररुआ यही है। 25-30 ठो तो भौजाई होइ जइहैं, अब बाकी भतीजी भतीजा के तो कौनो गिनतिये नाई बाटे ना बहिनी। यही के नाता बहिनी चौरा तनिका सैगर पछोर जाई तब नीक रही, नाई तो बहिनी जनते हयू कामे काजे घर में के काम करे चाहत बाटे। अबहिन तनिका से तैयारी रहा तो फटकवाई लेइत हमरे सब जनी, फटकक लियो हाली हाली बहिनी हो, नाई तो जनतिउ नाई के आजकल के जमाना में काम करे चाहत है, आवत है सब फैशन झारत है, जनतिउ नाई तू। अरे देखे नाई रही अपने फुलगेना के अभी यहाँ में एक्को नात बात कौनो उसके चूल्हा किनारे मुँह नाई देखावत रहा, बस उहे लिपस्टिक पोत पोत के, लिपस्टिक पोत पोत के दिन भर उहे मेकअप, बार अफ पफ निकारि के उ मेर लहरा साल साड़ी पहिर पहिर के सब झारत ही रही, दिन भर नाचत कूदत ही रही, के चूल्हा किनारे नाई जात रहा। हमरे यह तीन जनी ना होई त केहू के मुँह मा जूठ नाई लागत बहिनी। यही के नाता कही त कि चौरा फटकवाए रहबो त भंडारी राख दे भंडारी, ताकि खाना बनावे के हमरन के कौनो दिक्कत ना हुए। सही कहिउ हमार जिज्जी, कामे काजे में केहू कर काम करे के मन कहत बाटे, केहू नहीं करत है। जौन सखी सहेलर नात बात गाँव गढ़ी रिश्तेदार जुटा बटुरा रहत है, सबे सबसे मिलत है जुलत है, तो काव के खाना बनावे जिज्जी, अब जमाना नाई रहि गए बाटे कि चूल्हा के आगे चले खाना बनावे। अब आई गए बा जिज्जी गैस, अब बबर्ची लोग बनावत है। अब तो सब डांस करत है, दिन रात डीजे बजाई के डांस करत है। हमार जिज्जी का जनी के खाना बनावे जात है। हाँ, पुरान जमाना लइके तुहू जिज्जी भले हयू।